जौन अट्टे हम सुने यार, पेड़ ओड़ कटावत है, लकड़ी उकड़ी, बाबुर ओबुर कटावत है। तो एक पेड़ यार भइवा कटहरे का है हमार। अच्छा। उहे बेचत ही यार, पैसा के बहुत जरूरत है। लेबे? हाँ, लेबे, बिल्कुल लेबे। आवा, तोका कटहरवा के पेड़वा दिखाई दी। चलो, देखिए। यह देखा कहाँ? अच्छा। ये पेड़वा जौन अटे, बेचत ही, देख लिया अच्छी तरह से, फिर जौन अटे बात कर लीन जाए। पेड़ तो इसे देखे में सही लागत है। हाँ। काफी मोटा है। अरे तो एका जौन अटे हमरे आजा दादा लगाए रहेन, आज के पेड़ थोड़ी अटे। अच्छा। हाँ, देख लिया अच्छी तरह से, जहिया से तय होइ जाए तम तमाम। अरे हथौड़ी छेनी लाई का, ओका ठोक सोहरावता, ठोक बजाई लिया को। मार बोटे बोटा दिखाता है, सर्रा सर्रा तोका पलाई ना निकरे। बोटे बोटे दिखाता है, पेड़ सही है। हाँ, सही है। कितना लगौबे, ई बताओ। मांगे तो हम 40,000 ही। अच्छा। समझत है? मांगे प मौत नहीं मिलता है तो रुपया का देबे? तू बतावा कितना देबे? 40,000 ज्यादा बतावत है। कितना ज्यादा बतावत है? लगभग थोड़ा कम करा, मान ला 10-15 हजार तक। अब यार, 40,000 और 15,000 में अंतर नहीं ना? अंतर है, लेकिन मतलब अब देखा, इतना महंगा जिन बतावा कि मतलब। जा तोका जान पहचान के है, 45,000 दे दे है, वो 35,000। ना, 35,000 तो महंगा बतावत है। हाँ। 35,000 जौन अटे। 20,000 दे, 20,000 से कम ना दे, बस जा। 1,000 और दे दे, जा तोहरे बात सही। 21,000 रुपया लेबे, एकरे आगे अब न देबे। रोज रोज जौन अटे, समझत हैं? हाँ। आ एहमा तोका एक चीज और बताई देते ही। 21,000 रुपया देबे ना? हाँ, हाँ। तो कैसे देबे? ऑनलाइन देबे कि नगद देबे? पेटीएम करब। पेटीएम करबे? तो पैसा हमरे खाता में, अकाउंट में 21,000 पेमेंट करा। हाँ, करा। पेमेंट करा, हम देखा, भेज द्या। पैसा भेजा, पैसा भेजा, आज एका कट जाए के चाही, साला जौन अटे। पैसा भेज द्या तो और कुछ बात बताई तोका। दे कोड स्कैन दे अपन। हैं? कोड दे। अरे अकाउंट नंबर बताई देते ही, ओमा भेजा। स्कैन पिस्कैन का बा, स्कैन बे। बोला, बोला, अच्छा बोला। 9918695860। यहीं पे पेटीएम कइ दिया। 91? कहा तही 98 सुनाता है, क्या निकौन ठेकेदार से पाला पड़ गया है यार। 98 बोला। 98 नहीं, 9918 तमाम 012। कैले हाँ, 21,000 भेजा सन्न से। गए? यार, कौन नंबर बोला था तू? अरे यार, 9918 तमाम 012। हमें आइडिया ना होता है, लावा, हम कह देता ही। 21,000 ना? ला, कोड वर्ड डाला। तोका मिलता है ना, इनका आदमी कौन मोबाइल लेके चला है, खपच्चा एस। हाँ, ले। बस ठीक है, अब वो पैसा हमरे खाता में आई गया है। अच्छा। पेड़ तोहाय होइ गया, हाँ। चाहे कटावा, हाँ। चाहे जिन कटावा। हाँ, एक चीज तोका बताई देते ही, हमारे चार छह हिस्सेदार और हैं, समझत हैं? के और है? हैं परिवारवा के, अब वो आवे तो कहि दे कि जौन अटे डॉक्टर नहीं बेचे रहेन हैं। अच्छा। समझत हैं? अपन तू कटावा, चाहे जिन कटावा, चाहे कटाए पावा, चाहे जिन, छुट्टी मिली। ठीक है, जय राम जी की। भैया। हाँ, बोला भैया। उ जौन हुआ कटहरवा के पेड़वा है, हाँ, हाँ। होमा हमरो तो पाँच जने के हिस्सा है। और का, हमरो है यार, होमे तो। हाँ, उहे चीज तोहरो है। अब बतावा, दुई जने वो परदेस में है, हाँ, हाँ। तो जौन है का यार, डॉक्टर भैया अकेले छठवा हिस्सा है तो अकेले बेच लेंगे हो। ये कैसे यार, इतनी बड़ी हिम्मत किया उनके? यार भाई, हमरे काने में खबर पहुँची हाँ। कि जौन है भैया वो पेड़े बेच जाए। चला मिला जाए उनका, बताए फिर उनका। आज तू अगर आज न भय तो आज लाठी चले, आज सब गोली चले। अरे सब कुछ हो जाए, चला बस दिखाई बहिन आज उनका। चला। चला। बेच लेहे पेड़वा, रुपया मिली, मजा आएगा, मजा आएगा राजा, मजा आएगा, मजा आएगा। आहो। डॉक्टर भैया। जय राम, जय राम। और का हाल चाल, ठीक है? सब बढ़िया है, आप बताओ। अरे यार, जौन है, एक काम सुने यार, तू गड़बड़ कर गया यार। हम का आज तक कबो गड़बड़ नाहीं करे, कौन हम गड़बड़ काम कर दिए? उ जौन आठ पेड़ जौन है, हाँ। छह जने की हिस्सेदारी में रहन ही, हाँ। सुने के तू अकेले बेच जाया। हम आठ पेड़ ना बेचे ही, एक पेड़ बेचे, समझत है? एक बेचे, हाँ? एक पेड़ बेचे ही। कितने बेचे भाई बा? बेचे ही 12,000 के। 12,000 के? हाँ। पहला नंबर तो उहे कौन पेड़वा बेचे हा? उहे कटहरवा के, जौन नहीं, नहीं। लगा है। उ जौन पूरब कैती है, पच्छू कैती वाला? पूरब कैती ना है, पश्चिम कैती वाली बिचवा से। आ तोसी का मतलब है? हिस्सेदार है। तोहरे हिस्सा में वो कैती वाला पेड़ है, दक्षिण कैती, समझता है? देखा भैया। देखा भाई, नहीं, हम छह जने हिस्सेदार है, समझ के काम करे। छह जने तू हिस्सेदार है, जौन कोने पेड़ है। हाँ। और हमा जौन अटे, हमारे तीन जने के हिस्सेदार, तीनों जने के हम आपन हिस्सा बेचे ही, समझता है? तो हम तीन जने कहाँ गए? हम सब कहाँ गए? तू जा भट्ठे कोलिया, तोसी हमसे का मतलब है? तोहार कौने में हिस्सा है? अबे, हुमा बटी ना चलाया सुबेरे सुबेरे जौन अटे, जौन हमारे तीन हिस्सेदार पेड़ है, ओका हम बेचे ही। समझता? तोहार सब कुछ कोने वाले में है। और तोहार कौन हिस्सा बे? 10 पैसा के हिस्सेदार है तू, 90 पैसा के हिस्सेदार तो हमरे साथे है। तोहार कौन हिस्सा है? हमरे साथे या तीन जने हिस्सेदार है, आधा हमहू है। तू केथा के हिस्सा? 10 पैसा है हमरे आधा। दू जने परदेस में है। दू जने परदेस में है तो उनसे का मतलब? हम फोन करके पूछे रहे उनसे। हाँ। समझता है? का कहे ने? यार, यहाँ बोले काल कलवंडी का हो? हम तो सुने 21,000 के बेचे, उनका तो बताया 10,000, 12,000। कौन आ ससुरवा तोका 21,000 बताए? ठेकेदार कौन आ ससुरवा बताए? तोका बताओ, ठेकेदारवा बताई से। ठेकेदारवा की ऐसी तैसी सारे के। कौन आ तोका बताए सारे के? देखा भैया, समझ के काम करा। 12,000 बेचे। 21,000 के बेचा। हम कहा तही तू लेखपाल लाई के एसडीएम बोलवा के नपवा काहे नहीं लेते जमीनिया? ना, अबे ना, तोहरे में होत तू लइ लिया। ना, अबे तोहरे में होत लइ लिया, ऐसा जिन समझा, समझता? हाँ। तू सोचा था हम अकेले ही तो चार जने आया, हमका हड़कावे तू, तोहर चार जने को ना फूक दी उड़ जाए छे, समझता? अरे चला तोरे अरे चला, चला नहीं, बहुत संभाल के बात कर रहे हैं भाई, ठीक है ना, बताई देता ही का कह लेबे? का कह ले? हाँ। कहीं दूरे रहा, तर्राया जिन हमका। का कह लेबे? हाँ? हाँ, का कह लेबे? अब हम कहा तई तर्राया जिन हमका। गोली चले, गोली। गोली नहीं, यहाँ बोली चले। तू गोली की बात करता है? अते का मुस्कुराता है? अरे, तोका सारे पहले कल बोल जाओ। हमारा हिस्सेदार है। तमीज से बात करे। मारपीट है। ससुर पेटा भरे कहा मारपीट होए। जौन मर्जी करे, जौन करे, कर बतावा कटारे। हम बताए दे तही ओका पेड़ ठेकेदार का हम बेचे ही। कट्टा ही नहीं दे। और अगर जौन अटे, तोका ठेकेदार का कुछ कहा तो अच्छी बात न होए, बताए देते हैं। ठेकेदार का कटे न दे। कटे न पेड़ जान ले। ए, कैसे ना कटे? ठेकेदार का बुलावा। काहे बिना? ठेकेदार के बुलावा, उहे कहा था ना 21,000 दीन है। रुका, वहीं, वहीं साफ हो जाता। हाँ, बुलावा। हेलो। हाँ। हाँ, ठेकेदार भाई बा। हाँ, बोलो। कहा तही? हाँ। ऐसा है, पेड़वा के 12,000 रुपये बताए, ठीक है? हिस्सेदारवा सारे जौन आते उनका कम पता चल गया है, तो 12,000 बताया। ठीक है, ठीक। ठीक है? हाँ, ठीक। हाँ, आवा, ये सारे तर्रात हैं, बताई दिया कितने का हम जौन आते जौन बेचे यही पेड़। ठीक है, आओ। आवत हैं। देख ले। हाँ, का देख ले बे? देख ले बे। का देख ले तोका बे? देखब, तोका। हमका देखते नहीं, हम तो खड़े ही तोहरे सामने। पेड़वा देखब कैसे काटा था आज। हमका कभो देखे नहीं रहे, हम देखे ही नहीं, आज देखत, आज देखत है तोका हम। तो आज देखत है, जा, चला जा। कहाँ जाए हो? प्रधानमंत्री हमारा पुराना मित्र है। चाहे जे हो, हमरे मुँहे जिन लागा, आज हमारा दिमाग अपसेट है। हमरो सबके अपसेट है। भाग जा यार, कह दिन तोहार हिस्सा ओमा नहीं ना। कैसे ना, ना यार? मनबे ना? ना मानब। मोबाइल ना मनबे तो वही कन बज जाओ, इनका कन बज जाओ। बस, हट, वो कन बज जाओ, रुक, रुक, ए, डॉक्टर साहब, रुक जा, ठेकेदार, ठेकेदार भैया जय राम। जय राम। और? ये यार, के जौन ते कहता है कि पेड़वा तोका कितने बेचे रहे, इनका बताई दिया तो। हमको तो 12,000 में बेचे रहे। अब बतावा। ए, ठेकेदार के कैसे छोड़े बे? ठेकेदार के कैसे छोड़ते? ठेकेदार के कैसे छोड़े? हट जा, हट जा, हट जा। अब ते मान देखा। ठेकेदार के हमला मार दे साले। डॉक्टर यार, तोरे इलाका में का हो? तू काटा इनके सारे, इनकी हिम्मत ना है तोहरे लगे आज जाए। इनका अकेला बगजिया जाउब हम। मार दे सारे तो गोली। भाग जा। पता ना कौन लौंडा हाँ तोरे गाँव में रखा है हाथ यार। तू चला। ठेकेदार जाए न पाऊ गया। हम जात ही। रेलवे न डाक आज के आज पेड़ कटे। आज के आज पेड़ कटे। आज के आज चार ठेकेदार आ रहे हैं। पेड़ कटे, ओके घर्रा के ले जा घरे। मार दे सारे का।